हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबको स्वागत बा मेरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसे बाटेन, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते हैं सब बहुत अच्छा होइहैं। तो हम सब जाते चना साग खाए, मतलब हम अकेले जाते, दीदी और कोमल रे गइन चना साग खाए। अबे हम सीन कटावत रहे हैं, तो हमार सीन रहिस है, तो ई बिना हम घरे रहे। अब हमार सीन होइ चुकी बाटे, तो मो जाते चना के साग खाए, सब पहुँच चुकी बाटे। इतनी दूर चली के बाटे ना, जातो टाइम लागे। ऐसे तो अकेल जात ही। शारीरिक हिसाब से कमजोर बा कहा है। अबे पहुँचना चना खेते में। अबे कहाँ पहुँचे भाभी? तो भैया रे नमस्ते, हमसे जाते चना क साग खाए और जानता सुबेरे बहुत ज्यादा ठंडी पड़त रही है और गुन्नू के तर ऊपर स्वेटर पहिनाए के आइन। हम कहे गुन्नू इतना मोटाई गई ने एक दिन में। हे गुन्नू। गड़िए पर से आओ ना, हवा बहुत लागत, बहुत तेज जड़ात है। तेज। हम जात रहे, हम इतना अंदाज लगा लिए रहे कि भाभी आई हैं और जरूर स्वेटर पहन के और शाल जरूर लेके आई हैं। हमका इतना पूरा पता रहन। तब हमको स्वेटर ना पहनब तबो चले, मगर बिना साले के हम नहीं चल पाई, हमका जड़ात बहुत। ई वाला ज्यादा बड़ा हो गया है, चलो उमन के चलते सही रहत खाए में। चला फिर हम चले। चला तो भैया रे, समय चलता है चना साग खाए के, तो आपो से आवे खियाए, जब हमसे खोट खोट के चना ना भाभी। हम अपने ना खोट के खाए पाई तो भैया रे ये का तो एक जगह बैठ जाते ना, खसकबे ना करत ही ना, जब तक आधे दूरी तक ओकर साफ ना करी। आओ, वो घास है बेटा, वो नहीं खाया जाता है, थूक दो उसको। हाँ, भूजा जाए तो खावा जाए। तो हम सब चना क खेते में पहुँच चुकी है, चलते ही चना क साग खाए। तो गुन्नू, तो जेका जेका चना भैया रे नमस्ते। गुड मॉर्निंग बोलो। गुड मॉर्निंग कह दो, कैसे हो? कह दे कैसे ना, हाँ? खाना वाना हो गया? खाना वाना, आओ चना क साग खाई लिया है। कह दे हम खोट के देब सबके। चाहे चना कुचारी न डालें, देंगे एक खोट के। चला यहीं खावत जा, फिर कहाँ खाबो? चला। चलते अब चना क साग खाए, जेका जेका खाए खोए, उन्हों सब जने आ जात जाए। का करे आए बाटू गुन्नू? का? चना खाए आए बाटू? एको नोच के खाबो भो? के दीस नोच के? कह दे तू दू मम्मी। हम दीनी? तब तू हमका द्या। खोट लो मम्मी दे दे। हमका हमार मिलता ही नहीं बा कतो। जब एक जगह से खसकी ना पाबू त कहाँ से मिले? सब खोट ले तू। जब खसबू फिर कतो बैठबू फिर मैं साफ कर देबू। हम तो यही चलत रहत पैर। हे बेटा, मरिहे जे करे आई। ई ना खावा जाती, घास है बेटा। गुन्नू तो कुछ घास देखात है। तबे ना जात रहे तो इम ढेर देखात रहा, वहीं इम ना देखात बा। हाँ? जब कतो जाए लगे ना। अम्मा बेटा बड़क हो जाए, जाओ लाओ। दीदी चली गई ना, उबे ना बहन, अबे। फोन करी? हैं? फोन करी भाभी के? ना, ही रहे दे। तीन जनी रहे, मजा आवत रहे। अब घुनाइए लगी। घुनाइए ले आने। अब प्यार लगे ना। कौन है, कौन, ओए, गुन्नू? कौन है ये? मौसी ना हो बेटा। आ? बुआ है, बुआ। कह दे कोमल बुआ। कोमल मेरे बहिन के नाम बा ना, उनका मौसी कहत हुए, जौन कोमल मौसी है। कोमल बुआ है ना? हमार गुन्नू भाई, ये चुम्मा उम्मा बहुत अच्छा, अच्छा, हमको प्यार करो थे, प्यार। तो आज ठंडी लागत रही गुन्नू? हाँ? ठंडी लागत रही ना? कहाँ बैठ के आवत रही गुन्नू? कहाँ बैठी रहू, आगे बैठी रहू कि पीछे? आगे बैठे रहे, जब जड़ाला इनका बैठी मम्मी के लगे जब पीछे। आगे बैठे रहो पीछे। ऐसे आज सुबह से बदरी बा ना। हाँ, सुबेरे से घाम ना खुल के निकला है। ऐसे रहे ना तो ठंडी आ जाए। ठंडी आइन के बा जान ले। अक्को जाने को ना दे, हट जा। छोड़ ले बेटी तो बुआ से, छोड़। भैया, रुक, रुक, रुक। रुका, देखा गुन्नू कैसे छोड़त है, इनका कैसे खिसियावत है। छोड़ बता तू। देखा, देखा गुन्नू कैसे छोड़त है।